नाम तो तहार हैंडसम है, हैंडसमवा, हैंडसमवा नाम है तहार। और काम कौनो नाई। कहन रहा होमवर्क पूरा कइ लिहो, लेकिन तहार होमवर्क कहियो पूरा नाई रहत है। हैं? का करी तुहैं? घेंचा दबा दी तहार, तू मरी जाओ। मार डारी तुहैं। पढ़े लिखे के नाई आवत है, एक्को अक्षर पढ़त हो? यही लड़का से भैया हमार पूरा जीव कचाई गया है, बताई देत है। 3 साल होइ गए इनका, ये कक्षा 2 मा है, लेकिन इनका छोटा बड़ा छोटी बड़ी कुछ होता ही नाई है। कौनो होमवर्क ये कहियो पूरा कइके नाई लेके आवत है स्कूल। हाँ, चला आई है वैसे हाथ झुलावत, घर जा खेले लागत हो तू। हाँ, भगवती माई उठा ले जाए, पढ़ लिख नाई जात है। इससे अच्छा है ना पढ़े आवा करो। का करे अपने बाप महतारी के रुपया पैसा बर्बाद करत हो, हैं? ए सर जी, ना मारो, कमवा हम काल पूरा कइके लइके अइबै कुले। ना मारो सर जी, छोड़ दियो हथवा, हथवा छोड़ो हमार, ऐठो ना हथवा, छोड़ो। देखियो भैया बहिनी, कस बहाना मारत है हमसे ई। ऐसे कहिस रहा, ऐसे कलिहों कहिस रहा, तब ना ये लइके आए है आज होमवर्क पूरा कइके, और ऐसे आजो कहत है कि काल ले अइबै, लेकिन लाई नहीं, हैं? एका सबक हम सिखाई देई। अरे हो लियो, हम तो भुलाई गए रहन। ज्यादा न मारी पीटी भैया, नहीं कहूँ गुलमा उलमा निकल आवा, कहूँ फूट फाटी के, तो वो घर से वरहा ना आई दुनिया भर। हाँ, बोल, काल लइके अइबे? काल पूर कइके लइके आए पूरा होमवर्क, नहीं ये तैका उल्टे टांग दिए, बताई देत है। हाँ। हाँ सर जी, पूरा